जल्दी जल्दी खाना वाना बनाई ली, नाहीं तो अब्बे जाए के बा धान गाड़े। बड़की जिज्जी, अरे का बनावत हइलू? कुछ नीक नेउर बनत बा का? अरे बैठा दखिनहा बहिनी, बैठा, काहे खड़ी बाटू? अरे बड़की जिज्जी, अबहिन के हमहू बनाई के आवत हइली, छुट्टी मिलल कैसो। हाँ, हम तो कहली चली दुई झोंक बड़की जिज्जी से बतियाई ली। बैठा दखिनहा बहिनी, बैठा। और बतावा दखिनहा बहिनी, सुखे के का हाल बा? अरे का बताई बड़की जिज्जी, सुखे के जाति तो हमार औरो नरक बा। एक तो हमार बुढ़वा बेकार बाटे जिज्जी, और सुखवा हमार जेरा और कचवाए रहला जिज्जी। दहिजरक पुतवा। बनवारी भैया कहाँ गइलन जिज्जी? अरे बहिनी, दहिजरक पुतवा के ना कहा, अब्बे आई, दुई थरिया खाई ले और चला जाई। ई नाई सोची कि जरमरी के कैसे बनावत ही मुटकी। ओका थोड़ो लौकी बनवरिया दहिजरक पूते के। चावल रोटी बनावत बाटी, अब्बे आ जाई बनवरिया दहिजरक पूत, तो अब्बे खाई के अघाई जाई। जवन सब्जिया नाई लइके आइल बा, रोटी भात खाई अब्बे दहिजरक पुतवा। हे बड़की अम्मा, का बनावत हइलू अमूखा? दहिजरक पूते, रोटी भात बनावत बाटी, सब्जी नाई बा, का खाबा? जा ले आवा, बनाई सब्जिया तब खाबा ना। बनवरिया दहिजरक पूत कान कहाँ बा? गए बा सुबेरे में से उड़ल बा, अबहिन तक सब्जियो नाई लाइल। अच्छा आए दियो जिज्जी, अब लइके अइहैं तब बनाई लिहा। ठीक बा जिज्जी ना, अब हम चलत हई घरे। जाई हमहू कुछ काम धंधा करी जिज्जी, घर बैठ के का करी यहाँ बैठ के सत्यार। ठीक बा बहिनी, चला काम वाम करा, दोपहर में मिलल जाई। का बनत बा रे मोटकी? रोटी भात बनावत है, अब खाबा तब पता चली। सब्जिया ले ला, ले आवा तब खा, ठीक बा? लेके आवा तब खाए के मिली।